भाई रे, जा तू छोटका भैया लिया का आई बा, बहन ते मरा वाला जिन, छोटका भैया बहन जिंदाबाद बा। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। मारे हैं, पूरा नाटक करे हैं, हम तो जान नहीं पावत ही का करिए। केस बड़ा हाफत है बे, का होइए? माई बहुत तेज बेराम बाटे। चला ओके दवाइया लाई द्या, नाहीं तो ओकर टिकट कट जाए। देतन पैसवा यार, माई जान से बहुत परेशान है। तो का करी? देखते हैं कब से दौड़त बेचार, हम तो जाने न पाए। हम ना जाने, हम तो कहे हैं, डॉक्टर बुलाए हैं ना, डॉक्टर। अरे डॉक्टर जब तक बोले तब तक माई टिकट कट जाए यार। हाँ, तो जा देखा तू, हम ना देखे, जाओ। अरे राजू, 3 महीने से हम घर ही, हमरे कहाँ पैसे? गेहूं चाउर बेच ला अपन, जब हमन का, हम ना जाने कुछ। अरे राजू बहन, काल राशन मिल तो गेहूं चाउर में तो लड़के का मेहरारू का खाइए हमार। हम जाने ना, हमरे पैसा नहीं, नहीं, बकवास न करा, हमें कहूँ जात ही मिल जाए दे। हमारे बुखार बा है। अरे राम हो, अरे राम हो। कॉलोनी लेकर रहा तब तो खूब डींग मारे। हाँ, तो लेबे करब, हमें कौन शंका वाली बात बा? हमें टाइम ना बर्बाद करा, हमें जा, जा, जो मन कहे तुम करा। अरे माई हो, जब माई का मार। हे भैया, हे भैया, हे, हे, माई मर जाए ना। सबका मारब, सबका मारब, बताइ देत हई, सबका मारब। दिमाग ना खराब कर। ना जा, ना, माई के दवाई करवाए के ना आई। मर दो बेटवा है, अयो अधारित को हो हम मैं करने वाला था। क्या बात है यार? दिमाग खराब करे यार, और का? हमें कहूँ जाए के बाटे, केहू के लखत ही, तोर सुन और परेशान करे है। माई मारिए, सबका मारा। यार, तू का करे, हमरे लगा भेज दिया। तो हम बात करती ना, घबरा ना। चलते माई देख हम होती, चल। दूठे बेटवा है, हम सारी छुटाए हैं। अरे राजू, समझत ना, गाँव वाले का कही हैं? जौन मन कहे तौन कहे, हमसे ना मतलब। हमार माई थोड़ी, हमार आजी है। मतलब आजी हैं तो दवाई नहीं करवाइए? दवाई डॉक्टर कह दे है, डॉक्टर जब कह दे है, ना डॉक्टर अइहें देख लेइहें, डॉक्टर कहूँ होइहें, अइहें अब। हम डॉक्टर बुलावत ही, तुरंत चला, हम जात ही डॉक्टर बुला के लेके आई। हाँ, जा बुला के ले आओ, हम तब आई अब। चला ठीक बा, हम लिया का आवत है, तुरंत फोन उठा लिया। हाँ, उठा आओ लिया, हाँ, जा। ठीक। जा। माई, माई, छोटका भैया, बड़का भैया आवत हैं, ले पनिया पी ले, ते मर जाबे, बहुत झंझट होए। दवा दा। दवाई अब्बल आवत हैं, डॉक्टर वाला हैं। के आवत बा? छोटका बड़का भैया आवत हैं। भैया ना, भगवान। अरे डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार। अरे आवा, देख ला, बूढ़ा माई हमरे बहुत परेशान है, चेक करे डॉक्टर साहब। ए, कुर्सी लेकर डॉक्टर साहब के, कुर्सी लेकर, लेके आओ जल्दी से। अरे धरे दवाई वही है। अरे भैया, कहता है जब दे। डॉक्टर साहब, बैठा। बैठ। वारी उतारी क्या दूरे हो गया, बैठे थे। डॉक्टर साहब इनका देख ला, का भाई बहुत जान लें, रात भर हमरे सब जाग है इनके चक्कर में। बहुत परेशान है। बहुत सीरियस है, ग्लूकोज लगाना पड़ेगा। तो डॉक्टर साहब लगा दे ग्लूकोज। अरे भैया, पानी ना। टेंशन मत लो, ठीक हो जाओ। टेंशन मत लो माँ जी, ठीक हो जाओगी। एक इंजेक्शन लगा दे रहे हैं, ठीक है? ठीक, ठीक, ठीक है साहब। नस में लगाई है? नहीं। सुई लगाओ, ये लगाओ भैया। बस, बस, होई, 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 होई। तब हम जाई? कहाँ जाबा? हेलो, आ रहे हैं हम, आ रहे हैं, मरीज देख रहे हैं, आ रहे हैं, थोड़ा सीरियस है ये। हाँ, ठीक है, ठीक है, आ रहे हैं। अब हम चल रहे हैं, दूसरा भी मरीज देखना है, ठीक है? चलो डॉक्टर साहब। कहाँ जात है? कहाँ? माई क मार के जात है, तू कहाँ थे जाइए? कहाँ जात? माई बोलत बोलत रहा, कहाँ जात है? आराम है, आराम है, ठीक हो जाएगा। कहाँ? माई क मार कहाँ भागत है? अरे हम जा रहे हैं। कहीं नहीं जाना, जावे के ना बात। कहाँ? माई मर गया ना, तू कहा थे कि मरी नहीं यार। मरी नहीं तो क्या हुआ? बेहोश है, सो रही है। बेहोश होश नहीं, नाटक ना करा। पुलिस वाला, पुलिस वाला भैया, पुलिस वाला के फोन कर। छोड़ो। क्या छोड़े? दे रहा हूँ, मैं सरकारी डॉक्टर हूँ। एक फोन करते हैं मैंने, पूरी फोर्स आ जाएगी। रुई है यार। हाँ। चला बांध इनका पेड़े बांध। हाँ? रसरी ले आओ, जा रसरी ले आओ। का तू सुई कवन लगाए बता दे बस। वो हार्ट वाला इंजेक्शन लगाया यार, उसका ब्लड प्रेशर हाई लो ज्यादा हो रहा था। अभी वो सो रही है, मरी नहीं है। हाँ, तब तू हार्ट मारो खाबा, चल बांध इनका पेड़े में। अरे लइका उधर रसरिया का कर दे सारे, बाहर रसरी। छोड़ दो तुम लोग, नहीं बहुत दिक्कत में हो जाओगे। क्या दिक्कत में हो जाएंगे? हाँ। हमारे माई क मार दिया, का दिक्कत में हो गया? अरे हम नहीं मारे हैं यार। जब तोहे पता बा, तो हार्ट का सुई कौन जरूरत रहा तोहे लगावे के? ए, हार्ड, हार्ड मार, सोटा लग जा। हाँ, सोटा ले आओ। मार रहे हो, दिक्कत में हो जाओगे, जान लो, मैं सबको जेल भिजवा दूंगा। लोग बात नहीं मान रहे हो, जेल भिजवा देंगे, समझ लेना। क्या? मार रहे हो। जेल, हम जेल। का जेल भेजवाई देबा? अरे ही मार। फंस गया बस, सही कसम फंस गया। तू काहे तू ऐसन सुई लगाया यार, मर गया हमरे भाई। हार्ट की मरीज थी यार, लगा दिए इंजेक्शन। अब तक खेत हो तो उनके नाम हमरे सब का होई, खोइए कह दिया तू राजू डॉक्टर। बनवा लेना, मृतक प्रमाण पत्र बनवा लेना, सही हो जाएगा, प्रधान से समझ के तोहार हाँ, तू करवा देंगे। हाँ। हाँ। डॉक्टर के साथ साथ वकीला हो यार। हाँ, वकालत पढ़े हैं। हाँ। अरे महाराज जी, पहले यार ये समझ ली। का? समझत ना है यार। डॉक्टर है और सरकारी डॉक्टर है, फंस गया, तेल या बिना छूट गया जेल। चलो छोड़ दे। जा डॉक्टर साहब, गलती हुई हमसे है। हाँ, ठीक है, ठीक है, गलती हुई है, गलती हुई है। हाँ, छोड़ दीजिए। बोलिए। ए, बैग लाओ डॉक्टर साहब, बैगवा का भाई? दौड़ के ला कौतन पेलत रहा सोटा कहीं। डॉक्टर साहब, हम इनकी ओर से गलती मांगत है, कुछ कहा जिन है। ठीक है, ठीक है। इसको समझा लेना। हाँ, समझा दो, समझा दो। जा, चला जा। पगला जिन है बहिन। माई, हाँ, माई ठीक होइए। आराम बाय? हाँ। आराम बाय ना ग्लूकोज चढ़ा? हाँ। तब का डॉक्टरवा के मार दे, जना कहू तो पुलिस वाला आए ना आता तोहरे चक्कर में गत होइए। अब तू सोई जाबू तनके लोड का पड़ी, फ्यूज उड़ गई तो। का हो, माई ठीक तो है? अरे तू तो गलत जान, बहुत सही करा कि कुछ डॉक्टरों को मारा ना, ना फंस जाए तो अपने सब। बैठबा राजू, इनका ताकत वाली सुई लगा रहा डॉक्टर बा। और डेरा के बेचारा बताए बहुत सही डॉक्टर, और तू लाठी ओकरे पेल दिया मुँह में, तू तो जब हाथ गोड़ जोरे बच गई, देखा तो टना टन नहीं एकदम माई। अच्छा, जा तो जहाँ जाए जा। जाते हैं हम, हाँ, हम यहीं बाटी माई लगे। ठीक बा, ठीक है, जा। अरे माई, तो एकदम चंगा हो गई रे। कौनो दिक्कत तो ना बा? आय? कौनो दिक्कत तो ना बा? ना। तब लाओ दे खुशी में 10 रुपये। हाँ, खुशी में 10। पैसा खुदे चला, खुशी में लेंगे पैसे। जा पढ़े जा, भाग, जा घर जा, पढ़े जा। पैसा चाहिए, जा। माई, अब्बे हम आवत, ठीक बा? आराम कर, सो बिंदास, ठीक बा? हाँ, अब्बे आई थे।